ये हमार व्यवहारिक घर आई ठुआ कहूँ है, लइ ली साइकिलिया उन्हीं से तो चले गई घरा। आई ठो व्यवहारिक घर हमरे जन यहाँ आ जानो। देखी भैया, यहाँ घरा आए तो नवा बनवाए लिहे, बड़े दिन के बाद आयन है, पता नहीं यहाँ घरा है। ओ भैया, भैया, 1000, 2000, 3000, 5000, वही दिही, 6000, है। अरे, 6000, 7000। हो, हो, कोई? कोई तोनी ओर देखात नाहीं है। ओ भैया, भैया, ओ भैया। अरे भैया सत्तू, आओ, आओ, आओ। जय राम जी की भैया। जय राम, जय राम जी की जय राम। आओ, आओ, बैठो भैया। जय। बैठब ना भैया, देर बहुत होत है। अरे भैया आओ, अतने दिन बाद आयो हो, कम से कम पानी पत्ता पी लो। चलो आयन है तो पानी पत्ता पी लेई। और सुनाओ भैया, घर के का हाल चाल है? सब ठीक है भैया। और बताओ, आपन सुनाओ भैया। हमरो सब ठीक है भैया, कटत है जिंदगी, जीत है कौनो मेर हिसाब किताब जोड़ कर। अच्छा, अच्छा। खड़े काहे हो? आओ खटिया मंगाइत है, बैठो तब। ओ भैया, टूट खटिया ले आओ। अरे नाही भैया, हमका समय नाही है, थोड़ा जल्दी मा हम बस चले आए हैं मिले। अच्छा, तो पनिया तो पिया जाओ। रुको, रुको, हम पानी मंगाइत है, लड़को को गोहराइत है। ओ भैया, सरा बिस्कुट ले आओ, ले आओ, एक गिलास पानी। अरे भैया, काहे परेशान होत हो? पानी वानी रहे दो, ठीक है? परेशान ना हो, पानी वानी पियन है, बैठो होटल में पियन है, बहुत परेशान ना हो, बस चले आना है। और हालचाल ठीक है, यही हालचाल खातिर पानी वानी ना मंगाओ, रहे दो, परेशान ना हो। है, अतने दिन बाद में आयो है, अब बताओ तो ठीक है। अच्छा तो बताओ, का सेवा करी? सेवा तू कौनो न करो भैया, बस हमका घरे जाए के है, और होत रही देर, संझा होत है, और साधन कौनो नाई है। अच्छा तो गाड़ी बुक करवाई दी? अरे नाही भैया, साधन बुक न करवाई दो, बस आपन तनी साइकिलिया दे दो। बस अतनी सी बात? रुको, हम तुरंत मंगाई थे। हाँ भैया, हाँ, तनी साइकिलिया मंगाई दो, और सुबेर होते खन घर से हम पहले नंबर साइकिल तोहरे घरे पहुँचवाई देबे। बहुत मेहरबानी होई। अरे अच्छा ठीक है, तू साइकिलिया परेशान ना हो, साइकिलिया जैसे हमरे हियाँ है, ऐसे तोहरे हियाँ है। तू काल संझा तक पहुँचाओ, कोनो वहाँ दिक्कत ना है, हियाँ खड़ी रहत ही, आवे जाए कहूँ नहीं रहत है। ओ भैया, पंचर साइकिल ले आओ। जानो सब खराब है का इनके पास। ए भैया, अच्छा रहे दो साइकिलिया वाइकिलिया, हाँ, और देखे थे कहूँ टेम्पू शैम्पू कहूँ मिल जाए साधन तो चले जावे, हाँ, परेशान ना हो, रहे दो, रहे दो, चलो सब खराब है। अच्छा तो ठीक है भैया, जाओ, और जब साधन ना मिली तब बतायो फिर। ठीक है भैया, चलिए था देखी कोनो टेम्पू वेम्पू मिली, जाए था। जय राम भैया, जय राम। भैया, जय राम, जय राम। जय राम। ठीक है भैया, जय राम। भैया, जय राम। क्या बात है, आज पहले दिन आइबो के हैं इनके दरवाजे पे हन, हम जाने ना कि पानी वानी बरसा है और सुविधा हुई इनके यहाँ कुछ। अब मंगाई देखो सारे के हैं, बताओ, चाय पानी मंगावत हो, सरा बिस्कुट, खटिया बैठे मंगावत हो तो खटिया टूट खटिया, साइकिल मंगाई तो पंचर साइकिल। अच्छा मामा दास, रहो कहियो हमरो जाल में फंस गयो, पानी घाघरा घर। भैया यही मारे हम अपन हिसाब किताब में सब लड़कन के नाम अलग अलग रखे हन कि कोई मंगोनी आवे तुरंते एक बैग तो मुंह से फट से कहीं ना मिली कि ना दिया, तो कम से कम उनका प्यार से और इज्जत से वापिस चले दिए, अपने बुतवे ना मांगी हैं। अब साइकिल मांगिन तो अपने लड़का के नाम टूट रहा, वो से कहन, "ओ भैया टूट, साइकिल ले आओ।" बस गड़बड़वाई दिहिन, वो जानिन कि जनो हो, इनका टूट और पंचर साइकिल मिलत है, टूट खटिया नाम रखे हन, लड़का के नाम टूट रहा, और कहन टूट खटिया ले आओ, वो जानिन जनो टूटन खटिया बैठी मिली। बस ई मेर लड़कन के नाव चुन चुन के रखे के चाही कि ताकि कोई घर से कुछ मांगे आवे तो पावे ना।